सीताराम, सीताराम, जय सीताराम। बड़ा चहटा है हो, उतर जाई, नाहीं तो ही कहूँ फाट परब, हाथ गोड़ टूट जाए, बुढ़ौती में है, कथा कथे रह जाए। सीताराम, सीताराम। राम, सीताराम, सीताराम। का हो जजमान? कैस भैया? सीताराम। कैस जजमान? कैसे पधार्या? मुँह बाए बाट्या, इना कि महाराज आवत आ जो ना है। और जजमान, कैस भैया, कैसे महाराज, पालागी। भैया खुश रहा, भैया आनंद रहा। पालागी महाराज। आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद। आनंद रहा, आनंद रहा। महाराज, आपका बहुत देर से हम इंतजार करते हैं। अरे जानत ना ना जवान, बहुत व्यस्तता है आजकल। हाँ महाराज, व्यस्तता तो है। जानत हा? हाँ। और बतावा फिर कैसे आया? महाराज, वही तीथा खवावे का है। अब भैया तीथा तो का बताई, तीथा तो अब हम खाए के उते ही। अरे तो महाराज, हमरो खिया चल के खाए लें। अरे अब ई कैसे हो सकत, डबल डबल दाएं ना हो सकत भाई। अब हम तीथ खाए के आवत ही, गौना मौरो पंडित हाँ, उनके हियाँ जा देख लिया। और भगेलू खिया चला जाबे, भगेलू पंडित हाँ, उनसे कह देबे तो वे चला जइहें तोहे लगे। अरे महाराज, सब दिन आप आवत हाँ, आज जाई दूसरे के बुलाई। अब का करी यजमान, अब इतनी व्यस्तता है, देखत आ, अब्बे खाए के चले आवत ही तिथि। अरे महाराज, व्यस्तता हम समझत ही, पर जो ना हमरे खिया आपे चलिए। अब भैया आज तो हम ना जाए पाउब, का बताई अब हम। उन्हें जा देख लिया पंडित कहाँ है और बुलाए ला, लेके चला जा, जानत हा, आज न जाए पाउब। महाराज, हम जान गए ही आप बहुत व्यस्तता में बाटे, चलते ही महाराज, पालागी। अब जजमान जाना चाहे न जाना, अब काव बताई हम, अब जाएं आप, देख लें केहू और का। हाँ बतावा जजमान, कैसे आया? महाराज जाने। हाँ। आज वही माई क जो ना पिंडा पानी होई गा बाटे। अच्छा, अच्छा। ठीक है। अच्छा, अच्छा। कलिया वही 10 बजे जो ना उनके तिथिया खाए चला आई हैं। देखा जजमान, कल के ताईं बड़ी व्यस्तता है। एक जने गया जात हा, उनका पिंडा उंडा देवावे का है, और हम कल दिन भर वहीं व्यस्त रहबे, जानत हा, और कल हम ना आए पउबे। अरे दिनम व्यस्त रहिहैं आप, रतियम चला अइहैं खाए के ताईं। रतियम न हो पाए जजमान, ज्यादा हमका परेशान न करे, रतियम न हो पाए। एक काम करा, गौनम पंडित और हाँ, उनका बुलाए ले, लेके चला जा, खवाए दे, कोनो दिक्कत ना है ना, जानत हा? लागत है आपकी खवैया ना है ना। चलते ही महाराज। आनंद रहा। मोटासा होइगा। आय, बैगन। मिल ना जाते, पितरे खुश होइ गए तो पालागी महाराज। कल्याण भय, कल्याण भय। अगर पितर तोहार खुश होइ गए, तो मान के चला तोरे घरे के तरक्की केहू कितनो करे रोक ना सकत। एक बार भगवान रूठ जाए, लेकिन आपन पितर ना रूठे के चाहिए। अगर वह रूठ गए, फिर घर कितनो बसा लेबा, बसे ना आए, बिगड़े के सिवा। बताओ बच्चा, का काम है? महाराज, वही तिथिया खवावे का है। तिथिया खवावे का है? हाँ। कहाँ गए तोरे महाराज पुरोहित, कहाँ गए जौन हाँ आपके? महाराज, वो बहुत बिजी चलता है। अरे तो राजू, बिजी चलता है, चला आया हमरे लगे तीथ खवावे, तीथ खाए चली हम तोहार। अरे राजू, तोहार पुरोहित हुए हैं, तीथ खइहैं कि हम खाबे? बतावा। महाराज, आपे चलें, वो बहुत व्यस्त हैं। मतलब वो व्यस्त हाँ, तिथि खाए के समय आए तो अब हमका भेज दे, चल लेके चलबा तू। और जब तोरे किया मान ला चला तीथ हम खाऊ ली, तब वो पूजो पाठ में पूछ्या, जब तोरे किया पूजा होत रहा बहरवा तीन तीन चार चार पंडित आए रहेन, वही में से एक पंडित हमरो गिना दे होता, तोरे गाँव समाज के रहेन। अब आज तीथ खाए के चला आया बुलावे। महाराज, गलती हुई है। हाँ, सही कहा था। चला, मैं तोहार पुरोहित हैं, उनका छोट से लेके बड़ा पूजा में बुलावत हा, ठीक है, लेकिन बड़ा पूजा में जैसे गाँव के छोट मोट पंडित हैं, तो उन्हों को बुला ले के चाहिए। महाराज, उन्हों तो आप है सबके भरोसे यहाँ। महाराज, बतिया तो आप सही कहा था। हमरे सब जाइत बहिरे पूजा कइ के आवत है, अब गाँव पूजा कराया तो बुलाए ले चार पंडित बहिरे से। बतावा, चला ठीक है, हम आउब, चला जाई, हाँ, चला जाई। पालागी महाराज। कल्याण भौजा, अब का बताई, पितरन के बात आ, चला जा। महाराज, आजकल का कहत है, तेरहो बाभन जोन है, खाए के ताए केहू तैयार ना रहता। अरे, अब का बताई, बहुत गलत आटे। अगर हम तू तेरह बाभने में अगर पंडिते न जाए खइयो, तो के जाए खाए? अगर अबहिन हम जाए भैया, पालागी। महाराज, पालागी। जैसे पितरे के जाए के अगर अब हमरे सबके जौन काम आए ना खावे, तो के खाए? ऐसे 13 जने के बाभने के अगर तेरहू खाए में जाए के चाही, 13 बाभने में ना, तो जरूर खाए के चाही। ऐसा नहीं ना कि कुछ, अरे, अब सोच मानसिकता कहो, बहुत पढ़ा लिखा हो जाता है सब ना। नहीं, सही कहा। बतावा, का काम है बच्चा? महाराज, आप के लगे थोड़ा काम रहा। बताओ। वही हमरे माई क जो ना है, यही ही खाए लेते। यार, देखत हा यार, जेका देखा उठाए यार, हमरे लगे तिथे खाए का चलावता काम, तीथ खाए वाला खाली यही। अरे राजू, नइके कबो पूजा पाठ तोरे घरे दुआरे भा, ओमन बोलउबे ना भया, ओमन तो आपन पुरोहित बुलावत रहा। चला ठीक है, ता पुरोहित हैं, कौनो बात ना, नो नहीं, हमेशा रहिहैं भाई। पुरोहित पुरोहित होत हैं, मान मान होत है। लेकिन दिक्कत ये बात क्या है, जब तोरे सबके घर में दुइ दुइ चार चार पंडिते के लागत हैं, तो हमका नहीं बुलौता यार, गौना कही भैया। नहीं, बात तब सही कहा था। सुल्तानपुर जिला से बुलावत हैं, सुल्तानपुर जिला से बड़ा पंडित आवत है हमरे के यहाँ। पुरोहित आपन बुला लेइहैं, पर बड़ा पंडित। अरे यार, हमरो सब तो जाइत बहरवा बड़े पंडित बन के। ये गौना समझवा, हमरो सब तोरे सबके भरोसे यही बुला लेवा करा। महाराज, गलती होइ गई बाटे, क्षमा करा, अब आपे सबका बुलौबे करबे। ए महाराज, हमरे जोन अहा, जोन पंडित अहा ना, थोड़ा बिजी चलत बाटे। अरे राजू, मैं बिजी यहाँ तो हम फ्री यही का? हम मतलब तिथ खाता खाली यही। महाराज, तो खा ले। ऐसे कैसे खा ले राजू? ऐसे आदेश तो लागे। का चला जा महाराज, खा ले अभी। चला ठीक है, कहा तहाँ कै बजे चले कहा है? फिर वो वही 10 बजे ले आई जाइए। चला जाबे 10 बजे, ठीक है, कौनो दिक्कत ना सुबह। हाँ महाराज। उ कल तोरे हियाँ जो ना है तिथिया खाए के तो हम जाबे, ठीक है? अच्छा महाराज, ठीक है। और तुका हेरत हेरत हमका पता लाग कि हरिया, हम कहला बताई देई। ठीक महाराज। ठीक है भैया, ठीक है। ठीक है? चले, चले। हाँ, कल हम टाइम से पहुँच जाबे। हाँ महाराज, ठीक है। जाना महाराज, अब रहा दे आप आवे का, हमार पंडित आइगा। हम चलते हैं। देखिया, सारी गलती पंडिते में ना हो, जजमानों में गलती रहत है। बात तो सही कहे महाराज। आज देखिया, अउते मान पुरोहित आएन, तुरंते हमका नाही कह दें, कम से कम कहे रहा, अब एक ही बार तिथा तो खवाइन दे होते। आज तो लइन जाए के रहा, बाकी चाहे ले जाते, चाहे न ले जाते, लेकिन आज ले जाए के रहा उनका खवावे। अब जैसे आपन देखेन, वैसे तुरंते कह देन कि नाही महाराज आए ना, हमार महाराज मिल गया। महाराज, तुका तैयारे ना होए के रहा खाइन की ताए। अरे यार राजू, तुहिन कहा जा, चला जा, आप कहा था तैयारे ना होए के रहा। तू यार मजा लेता हा। अरे महाराज, मजा ना लेते ही हम, हम सोचत ही साला एक छुट्टी मिली रही आपका, और वो हाथ से निकल के। अब हम चलते ही।